अब हमरे इहे याद आवत रहा, हम तो नैहरे रहत रहे एसी में, एसी में, हियाँ देह जरी जाता हमार खेती में। एमे महुआ हुए को गिरा ना है बिना फालतू काए। गिरा रहन बिट्टी, बड़की दादी एक सब बिल लइ जात हिन रतिया कहीं। उनका और 2 साल के गदेला बनी रहत हिन। उहे तो हमें सबका बिने के चाही। उहे तो। उनका अन्नी कौन कपड़ा खरीदी है का बिन के? हाँ। और बटबो नहीं करतीन, बाटे कहा तो। हे दीदी। हाँ। हे महुआ लटकत हा, चला एका तोड़ ली जाए। महुआ लइ ली का है? नाही, तोड़ ले पूरा। हाँ, पूरा तोड़ लेवा जाए, कबो ना पइए का पकड़ा था। नीचे वाला रख दे। रख दे, हम तोड़ते ही। जहाँ तक पहुँचा जाए, तोड़ लेवा जाए, कल पइए। हाँ। टूटते ना आया है। या हम तो एक ही तोड़ लीन भैया, एक अपने घर रख दी ना, वहीं गिरे। और का तुम पहुँचती नहीं है। तो सी बड़ी यही तब हो। चला, इतने लइ चला जाए। हाँ। इतने बहुत गिरा था, चला। इतने दुइ ठी बिटिहनी हमरे यहाँ ना, इनके पता ही नहीं रहत। दुइ ठी मेहरारू वहाँ, उनहु कुछ नहीं करे के जीव कहत है। का जानी कहाँ लुलुआत बाटी। ए माई। का रे, कहाँ तो नहन गए रहे, महतरियन तो होई। एका लइ चल के अपने अंगनाई में टांग द्या। उही महुआ गिरे, उही बिना। का रे, तो नहन केतना कुजाती बाटे। बतावा ले, एका केथा बिना तोड़ लाए रे तो नहन। बड़की दादी बिन लइ जाती, सब बटबो नहीं करती। तब एका तोड़ लाए है तो महुआ गिरे? हाँ, गिरे, एका अपने घरे टांग दे चला। जब जाबू दूसरी जून की तुआ महुआ मिले तो का? का करी, सुबेरे जून ना उठ सुबेरे तो हर सबे का आँखिन न खुले। जान ले, एस हमार गदेला रहबे नहीं भयन है। हम इनसे दीदी पहिले उठ जाई थी। हाँ, हाँ, तो काहे नहीं पाई गऊ? हाँ, तुम जावा ना करी थी, नहीं काहे ना जा तू? ए नहीं के लखत रहा तू, उठ के का भंडारिन ले तू। अरे, वो नहन घर से निकरी है ना आज? निकलिहे का, वही बंद रही है। कह दे, निकर के चली जाए चुप मार के। वो देखा, 3 बजे के मेहरारू चली गई सब। हमरे मम्मी काटे वाली थोड़ी ना। वो देखा, अधियाई के खेत काटत यहाँ सब। इनका सबे का 4 बज गया, अल्लाह बोल गए न बे, इनका सबे के जून नहीं भा। का जाइए आधी रतिया की? हमका का पता। अब है गोरू गोरुआरी खाना दाना सब करे के रही। चला चली जाए। एक टांग दियो माई। और लेके भाग जा, नहीं भाई, मोरक कान तो है बही जाई। हरामखोरिन। न जानी कहाँ कुजात गदेला पैदा है। हम जात है। काहे डांटत या इतना? काहे डांटत या? बड़ा नीक कार करे है ना। तो नीक ना तोड़ के ले आए हैं सभी सुखाई जे। न जानी कहाँ इनका के बुद्धि दी से। सुखाई जाए, गिरे नहीं बस महुआ। ले जा टांग के देखू, ले जा वही महतारी के दे दा टांगे। हाँ, हम अपने मम्मी के दे देब, टांग दी है। हाँ, बड़ा नीक काम तोहरे मम्मी करत ही, तू सबे करा। और जल्दी भेजा। ए मम्मी, तू यहाँ सजत यहाँ, का कहत हूँ, माई बोलावत यहाँ है। केथा बरे? कहत यहाँ जा गेहूं काटा। ई का वाला है? का के सब्जी बने का? सब्जी नहीं है का, हमरे घर में टांग दिया। घर में टांग के का करबू? ई गिरे तो बिना जाए। ओ तेरा बिन ले दी बड़की दादी। ई सब झुराई जाए, नाश कर दे। बहुत गलत काम के है, का तोड़ जाए यहाँ। झुराई जाए? और का? पागल वाला काम करथू। सबेरे जगह इतना जाए कूट सकतू, बिन सकतू। का करिए बेकर? ओका कुछ तोड़ जाए बाटी। उही नीचे नीचे जितना रहा हम सब तोड़ लीन। कथा बरे बोलावत यहाँ माई अम्मा? कहत यहाँ जा गेहूं काटा। गेहूं काटे के? हाँ। कहत यहाँ संझवा के जाबू सब आई गईन। बुढ़िया तो वो नहीं जिए देता है। चाची बोलावत है। ए छोटका, ए अम्मा बोलावत है, आवा। एका मैं टंगू ना। ना टंग, हम ले जा, पटंग जाओ, मन कहा एका सब्जी बनाई डालू। बक, धरो में सब्जी फब्जी कुछ न बने। ए छोटका, अम्मा बोलावत यहाँ, तू चली आओ तू। ये तो घुसुर जात ही ना, निकरे के मन नहीं कहा। बहुत गुस्सान में है। केतना का? दीदी? अम्मा बोलावत यहाँ। कहे बिना? चला वही सुना के तबिया बोलावत हाँ। चाची बहुत गुस्सान में तो कहा, बहुत डरती है। कहे बिना गुस्सान में है? हमको चला वही पूछावा। आवत जा रे, ये दुइ ठी बिटिहनी गई बोलावे, उ का जानी का करे लागी। या, चली यहाँ, सोए, सोए। करे गोहुआ काटे जाई का है कि नहीं तो नहन का? रच के मेहंदी लगावत रहे, लगवाऊ नहीं पाई। मेहंदी जना हुआ गउने जात बाटू मेहंदी लगाई के। का भवा अम्मा? का भवा अम्मा, सबेरे कहे तो कहू कि अबहीं हिंचाए, अबहीं वह जूनी जाब घाम लाग जाए तो। अबहीं बहुत गर्दा उड़े। अब गोरू कोयर नहीं बा। खरीद ला भूसा उसा। के के खरीद लेबू, के आ मारे है। आप या ओत गिलो का बटोरा, बदरी बूनी होत बा। घर के पिछवा वाले खेतवा में माड़ा बाटे, उहे खरीद ले, पियरक भूसा। खरीद ले, उ बेचिहे पियरक भूसा खाती हैं एक का। मुँह तो बहुत चलत है। जरे काटे कब जाबे तो नहन। चला छोटका, चला। नहीं, जिए ना मिले। जिए ना मिले, कार ना करे कोई। हम तो कहत हई ना, मनई कइ कराई ले। मनई कइ के कहाँ से कराई ले? कहाँ से आए पैसवा? दो दिन मनई कइ ले। वग्गा कहाँ कमाए? फोन बतलात हूँ दिनों रात, अबे बतावत रहू हो कि 3 दिन खाए होई गया बा, गैस तो नाहीं मिलत बा। पैसवा भेज देंगे। हाँ, पैसवा अपन अतुआ करो के भेज देंगे ना। का जनी का अम्मा, तू अन्ना से चिल्लात रहत हो, अब का करी? भरा ही बा सब जनी का। चला छोटका, नहीं तो जान ले चिल्लाते रहिए हमेशा ही। चला। हाँ, न रहे कितना कार करे। एक मनई के सेवारी में गोहूँ कटत देख लेइहैं ना, तो इनका बुढ़ंचा के छावा पताए लागत है, जैसे केहू लेहे जात बा इनके गोहुआ खड़ा है, जैसे इनके उपवास होत है, पिसावत गोहुआ नहीं बाटे। जीव गियाई गया, दुनिया भिचावत है, ओ हरियरे बा गोहूँ। का करे, नहीं तो हमका खुरपी से गोहूँ कटवावे। आवा ए छोटका, आवा चली जल्दी। चला। बहुत घाम है दीदी। तो का करी, बुढ़ी बक मारा जिए मिले। 3 बजे मनई देख ले है, डंका बांधे है। ना, अब ना हो जा, तू काटा, हम ना जाबे। नहीं, हम अकेले न जाब, फिर हमहू न जाब, कि तो अब चला। चला, अच्छा, तू अकेले न जाब, जा। यस बुढ़ापा तो हम धरती पे देखबे ना भाई, जिस तरह ई बात है, जीव गिया गया है। ऐसे ढंग से झुरान नाय ना, मुला ऐसे जिमी जोत के हे बा बुढ़ीवा। जीव गिया गया है, ढंग से कौनो काम एकरे मारा हो नहीं पावत। बहुत सही भया है अपने खेतवा में। चला छोटका, कौने कहती शुरू करी? कौने कहती से करबू? हम आइत ना जल्दी खेते, हमका ना पता है कैसे काटा जाए। ई चला काटा, सब कटाइन के बाटे। ठीक है, चला यहीं से काटा। जय भगवान की, खूब जल्दी से कट जाए। इतना गोहूँ होय, इतना गोहूँ होय कि बोरिया ना अटे। कि नाही? इतना गेहूं ना होए, ज्यादा सही रहे, नहीं काटे के होए। ऊ ना, अब तो जौन है, ऊ तो रहबे करे। चला काटी। कटात है, बढ़िया। इतना अच्छा कटाता है, तू काटा, हम चली जाई। नाही काटा, हमरे बस के ना अकेला है। जानत जा छोटका, पैसा कमाए गा है, दई झरुक नाती तबो गोहूँ काटी। अबहीं ना होते न तो कह दे कि जान ले कि हम काटे न जाब। चला तू हमरे साथे पटका तो समझ में आ जाए। उनका मनई कह दे के चाहिए, हम सही बताई तो। हम अगर होते ना कह दी, गेहूँ काटब न करैले बानी सैया फेसियल। हाँ दीदी, सही कहत है, लेकिन तबो कटवौते। हाँ, अब हमरे इहे याद आवत रहा, हम तो नैहरे रहत रहे एसी में, एसी में, हियाँ देह जरी जाता हमार खेती में। ए छोटका काटा नहीं, अम्मा बिगाड़ी है। ये गाना जिन गावा, हियाँ गेहूँ काटे आया है, गेहूँ काटा। हाँ, सही कहत है। ए छोटका। का भा? तू तो खसकिन ना पावत क्या, पातर बाटू तब। काटत तो वही। तीड़ी अस उड़ उड़ काटे के चाही। हमसे पातर तो तू आहा, तो ओका काट देवे के चाही फटाफट। एक तो बूढ़ा लोधे से बैठी बाटिन, आए के काटे को तो वहीं पता लागे बढ़िया भेज देहे बाटिन। और इतनी मोट के यहाँ हम खसकिन न पाई है, जहाँ बैठी रही है वहीं पड़ी रही। हाँ, तो ओलरे ओलरे काटें, खसकिन न पाई है तो। हाँ, तो उनके अब की खटिया चला छिदा लाई जाए। खाली उहे कुचुर कुचुर बैठे बैठे बोलबाई करत हिन। बोले में तो तेजिन बाटी। हे, रंज लागत है। ए छोटका, हम सोचत है टिकट कराए के चली जाई का? हम सोचत है घरा चली जाई। उनका कह दी अपने मालिक का टिकट भेजा, हम चली जाबे। जा, जा, मालिक का भेज दी, वो नहीं कटिहे गेहूँ। मालिक परदेस में है, अबहीं अइहैं गेहूँ कटइहैं, हमका लियाए जाए। ए छोटका, अबहीं गर्दा उड़त गया, अब चली, रात की आई हुई। चला, चली जाए। हाँ, का करी, बहुत गर्दा उड़त गया, अबहीं छींकै लागब। हाँ, आवा। बतावा ले, हिम दुनिया भर एक काम आई गया बाटे। मेथी लाला छीट देहे बाटी, एका पीटी। करे, हियाँ, हियाँ हो दुनो। करे तो नान खेतवा पहुँचा कि लौटी ना आया? काटे अम्मा। अरे होई गे बाटू एकदम मशीन तू सबे। केतना काटाऊ? हे अम्मा। रच के काटे ही, बहुत गर्दा उड़त रही ही। अम्मा, दीदी कहत हियाँ टिकट करवाए के चली जाए परदेस। दीदी चली जाए परदेस, हम तो खाते तूहू चली जा परदेस। हम वो देखत है बेटवा खाए बिना सोन्हात बाटे। उहीं जाबू सोन्हाए सब जनी, हियाँ टाठी टाठी चाँपत यहाँ सब केहू ना, वही मोटाई चढ़ी है। छोटका, तू बिना मतलब के झगड़ा लगवा देत हू। बतावा ले। झगड़ा लगवावत है। हुआँ काट मार के नहीं धरा है कि खाबू। और गैस देखत है, बहुत के राशन लाइन लेबू, जब गैस ही न मिले तो का खाबू? हियाँ तो मान ला लकड़ी ईंधन बाटे, ओसी बनी जाए। तो कहाँ जात है, कहाँ बे टिकटवा करान चिल्लात ज्ञान ना सही क्या? खाए चर्बी तोहरे सबे के चढ़ी है। और करे सबेरे कहे तो कहे कि ओसान बाटे, रवाना है, नहीं रवाना है गेहुआ? रवाना है, बोला गर्दा उड़त है, का करी? हाँ, करिया होई जाबू ना, गर्दा उड़त है तोहरे सबे के। सबेरे कहा तो संझा, संझा कहा तो सबेरे, इहे लगाए बाटो तू सबे। अम्मा हो, रतिया में जाके हमसे काट के गिराए दे। अरे, दिन हम गऊ काट के ढकेल के चली आऊ, रतिया बाकी बा। का करी, अबहीं गरमत आ खेतवा में इतना। हाँ, चला, बनैला, और 1 बजे रात के उठाऊ सब जनी के। अम्मा हो जाबू तारा हाथ। अम्मा न हो, कई दम मनई काट के गिराए दे एक रात में। हाँ, ओऊ मनई एहन, उनके गर्दन न लागे। तू सबे जानवर हो का? तू तो, तोहरे तो मोहे लागे बेकार है। हम सबे पूरा काट डावत रहे, देवरान जेठान मिलके। तोहरे सबे की जंगरे नहीं बा। देवरान जेठान अरे सब केहू काट डावत रहे और उहिम पिसौक रहत रहन 4-6 किलो। पीसी, बनाई, खियाई, माजी, धोई, सारा कार रहे। और तोहरे सबे के बस। मशीन खरीद दे, आ तब ये का करबू, रोज बोलबू? रोज बोलबू। तोहका सबे के जितने सुविधा दई दे ना, उतने चूनी चढ़ा बाटे। आपन काम आ भैया, आपन काट मार के धई ले, 4 दिन के कार बा, नहीं बैठे बैठे खाइन के रहत है। जा, जा, टाइम से खाए बने के मान धोए के धई दू, 1 बजे उठाऊ। ठीक है। चला, एक हमहू रह देते पीटे के, एक सब बापे करत जाए। चला, वो तई खाना बनवाई, चला हमरे साथे तू बन्हना बरबावा। नहीं देखत यह आन्ही बौड़र आवत है, काटे के बाद तुरंते बान्हे का है। अबे कहाँ कटा गेहूँ अम्मा, तू का नहीं कितना हलबुलाबे करत हो? हलबुलाबे करत, उहे दिन समय चलत बाटे। बदरी देखा तोहार रोज होती है। चला पहले बारी, तो का पैरा भे यही। का भगवान के अटलेब का? अरे तब वो आपे उ लगावे के पड़ा था। करे के परबे करे, एक आपे छहरे धइलू, आवा। आओ, चली आओ जल्दी जल्दी। का गोड़वा में मेहंदी लगाए बाटे का रे? आवा बर ले। एक तो इतना बुढ़ीवा लात न जुग आई गया है। अब बतावा, गोहूँ कटा नहीं है, अब बन्हना बरवावे जाती है हमसे। यह मन कहता है कह दे कि आपे तू कबर खोदवाई लिया, जियत यह तब है, हमका सबका खोदे के ना होए मरे के बाद। चली आवा गोड़ कई के जल्दी से। अरे, दे यही जल्दी जल्दी बर ले। इतना बहिने बरा जाए सब। नहीं, कल बरा जाए। देखत है, हम सब मूसो बाल्टा है यहाँ भी लौने। ए उरत्ती कई दे हैं, यहाँ मनई तो गोड़ कई के जाता है हमरे घरे का। कैसे करी? ले पकड़े है अब बर। बस बैठन बैठे कार भई हेरा थी, हम पकड़ के बैठी है, ले जा बरत बरत। ये तो और परेशान करके मार बहा देती। इतना तोहरे सब डंडा न डाए रही ना, तू सबे कौनो काम न करा। ये जानी। कौनी में कैठा जाई? सीधा ऐठा नहीं, खुल जाए सब। हमरे ना समझ में आवत, हम ऐठा जानी त बस सीधा, उल्टा ना जानी। ले ले फिर गोड़े में लपेट के बनाओ, चल, चल बनाओ। अच्छा पकड़े रहा, हम सही ऐसन हो। ये सब बांधत कि खुल जाए। का करी अम्मा, बान्ह ना पाई। अब वही मुँहे मारब जब दांत देखाबू तो। ये खिसखिराई करत यहाँ है। सब बुढ़िया आऊ नहीं जिए दे। चला। ढंग से बनवा। जा, अच्छा रहे दे, जाते खाना बनवाओ। नहीं, एको न बनबू, सब केहू के लागे वही गिरबू। हम बारी जाऊ धीरे धीरे। जा, अति कई दे यार, तू सबे कौनो काम का मनई नाही बाटे। तोहका सबे के लाए के हम जान लिया। हमार की तोहरे मनक ना रहत, का कही तब का कहा तू हमरे अम्मा से तू काम ना करतीन, जंग रोकतीन, बिटिया ना, ना, जहाँ ऐसे, ऐसे बारी जावा जल्दी, जल्दी। तू बड़ा बुढ़ापा काम आ, ई सब हमसे ना होए, हम जात ही। जमाने खाली बैठे बैठे चापई का है ना? ये तो अन्ना से बोलत रहा थी। अब एक जबान लड़ावत यहाँ हमसे। खुदे बर के धई देब, काट रहे हैं सबे, काट तो पाउब ना।